हाय काका, कैसे? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। पता नहीं कौन भतार काटी तोड़ लइ गई है। एक कहानी सोचबो न करती कि हाँ, जौन बड़े दमादे के खोवा है, हम काहे तोड़ी, देखिए तब हमका कहीं है ना। सोचबे न करिहीं जर से कि हाँ, तोड़ब त देखिए त गरियइहैं, बोलिहैं, हमार बेटवा भतार कुल गरियाइ देइहैं। लेकिन एक्का एक्कौ न दाई न सोचिहैं कि हम तोड़ी न तोड़ी। अब आ दू ठी हम अपने मनसेधू से परेशान है, एक ही बुढ़ापा से आ एक ही अपने भतारे से। एदन भगवती गड़न के तऊ मार दिमाग है जौन बाटे कि हाँ, हम जौन बाटे जाई खेत रखाई आई, खीरा बोए आई, चार ठौर तोड़ ले जाई दूसर के, तो हमसे कहाँ से पउबई? एका सोचिहैं न, एका सजने सन। नाहीं तो वो वैसे बुढ़ापा और वैसे वो भगवती गाड़ू हमरे यहाँ। एनसी दू जने से हम एकदम उबियाए चुकी है। ऐसा भगवती गाड़ू के मनसेधू देस बढ़िया, न दे भगवान तबई सही है। का हो पतोहिए, तई केस रे बमकी है? बमकब ना, एनहु पता न का फोन करे यहाँ। रखा। बमकब ना। का भो, आज देखया? पतोह हुआ ही नहीं। पतोह हुआ ही नहीं, खाली तोहरा बड़ी लाज है। खेतवा में चार खीरा बोए ही, हम कहाँ से बिया लेके आई, कहाँ से नहीं ले आई, तोहरा कुछ समझ में है कि नहीं है? का भवा? हम नैहरा से बिया लाके ओमा खीरा बोए ही, पता न कौन भतार गाड़ी ना तोड़ लइ जाथिन, ओका तू रखाई नहीं सकते? अरे भगवान, खिरवाई टूटा बाटे, खिरवाई टूटा है ने। जे तोड़े होए, खाए खाए तोड़े होए। अच्छा, रोज तोड़ी लइ जाते हैं, चार ठी फरवाई करे तो तोड़ लइ, तो हम कहाँ से पउबई? रोज वही खीरे खातिर कचर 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 करत रहत है, और जो कोनो काम धंधा नहीं बाटे। काहे ना कचर कचर करे? तोका का करे के? तोका समझ बा यार, दुआरे से दुआरे घरों दे के, घर से कोनो मतलब है नहीं। घरों देते हैं, घरों देते हैं। हाँ, घरों देता है। बहनी खेते में से आवत, ठीक है। बहनी खेते में से आता, हम जानते हैं तू बहनी खेते में, और जो खीरो रखाए लग रहा ना। रखाए थी तौरे का हम देखे था कौन तोड़ता है वो का? नाही, तू जब रखौबे करबा ना, तो देखाए, ना रखौबे, तो ऐसे सब तोड़ लगी, हम पउबो न करब। अच्छा, ई बताओ, खिरवा बोए बाटे, अगर खाए लेते हैं, तो का गारी देवत बाटे वो? हम अपना खातिर बोए ना। अरे मोरे माई रे, तू सबे हइये झूठा ही मानी पो पो कीन्या है। गाँव पगलान हाथी आई बाटे। गाँव वाले ओकर बान्हे जल्दी भाग चले घरे में, नाही चाहे पेल के मार चाहे। सारे पगलान हाथी, पगलान हाथी, पगलान हाथी ने सारे देखता। सारे ये तो मेहरू पगलान बाटे, सारे के बाटे गाँव गाँव में पगलान हाथी देखता सारे के। मेहरारू पगलान बा, पगलाए ना, मेहरारू के जात लब लबही होतिन, चाट चाउमीन चाटे बिनु पगलाना ही होई है। गाड़ू है क्या? बताओ, पगलाब ना, खेतन खीरा बोए है, तोड़ लइ जात है भतार गाड़ी, तो ओकर रखावे के एक दाई। करे तई हमार बतिया सुन एक दाई, बाबू खड़ा है, बाबू के सामने कौनो इज्जत भाग नहीं हमार, तो जब बनाई तो ठोकत रहत है। इज्जत होत ही ना, तो जितना कही उतना सुन लेते हैं। अरे सुनत ही और कितना सुनी, संझा सुबह सुनो, बस दो ही टाइम सुनो, बताई बस साथ तो कहा। मोरा सारे। बतावा। जब तोर बियाह नाई भरा सारे, तब सारे तो घरे काम, हरे काम करते रहे, काम रहा। हाँ। सारे धान रखावे जात रहे, हाँ। गेहूं सींचे जात रहे, हाँ। सारे घरे झाड़ू पोछा लगावत रहे, खाना बनावत रहे। सारे जस बियाह तोर होई के बाटे, सारे कुल काम छोड़ के दिन में सारे आवाज न घूमबे, सारे जहाँ ऑर्केस्ट्रा है, जहाँ भी ऑर्केस्ट्रा देखबे, सारे पैसे उठौबे हुआ। और तोका सारे घरे काम ना देखे के सारे के। हे और मारा। देखा बाबू, जबले बियाह हमार नाई भरा है, तबले हम ढेर तोहर काम सुने हैं, लेकिन हमार बियाह होई बाटे, अब खाली हम अपने मेहरारू सुनबे, बताई बात साफ। सुनवाओ सारे मेहरारू, सुनवाओ हम तोका। तू देखाब, ना देखाब, हम सारे लगाई दे भाई। का कही? हाँ। चटबे? का चटबे? अरे, पक्का यार, राजू भाई। पहले से नाम नहीं सकते सारे, हाँ? अरे, मुरे। तू सारा खेउबे, तू सारा खेउबे सारे। अरे, हाँ? राजू बाप है, उठा रखा है, का चला जाबे नरके में? ये चप्पल लाइने मार सा, मुंह लाल हो जाए हम। मुंह मार पहले से लाल बाटे, पगलान हाथी देख, काई बाटी देखा था। पूरे गाँव वाले बाबू का सकड़म बांध रखे हैं ना। अंतर सार नहीं थे, ये बताओ रे। हाँ? खेते न जा सकते हैं? का करे हम खेतन जाए, हमार खेतन जाए। तोर मेहरारू सारे खीरा बोए बाटे, ओका के रखा है, सारे हम रखऊ भाई। और का, जब मेहरारू हमार बोए बाटे, बाबू हमार देख रखे हैं। तू का करबे सारे? अरे हमार तो काम जानता ही है, खाली घूम घूम ऑर्केस्ट्रा देखे के, बराते में जाए के नचनिया के साथे नाचे के। एक बात हमार सुन ले बढ़िया से आज। हाँ? अगर खीरा रखावे ना जावा, तो आज के बाद खाना पीना बंद, बस बताई देती हम तोहई। ये देखा, खाना पीना ही बंद करो, ठीक है कि नहीं? अगर हमार खाना पीना बंद हो ना, तो दुनो हाथ जने खेद देबा, ठीक है कि नहीं? ऐसे कैसे खेद देबा? तुम कैसे न खेदब, कैसे न खेदब? एक मिनट, एक मिनट, हमका जिन खेदा, हम तोहार लाल ही बा। सारे लाल बना, लाल बना सारे। और का तोहार लाल न होई? सारे खेते में भाग, ठीक है कि नहीं? हे देखा, हम खेते होते मजा बताई बा, साथ धोखा पंजा रखा हुआ सोबाई। लखा जी बता कहीं। सोबे? हाँ? सोबे? हाँ बाबू। सोबे तई? सोबे। सारे नहीं के ऑर्केस्ट्रा देखा ये सारे। हाँ? सारे पगलान है, सारे ऑर्केस्ट्रा देखे जे। जाबे रे, जाबे। हाँ? सारे लइके 20 दिन के बाद धान लागे, सारे अगर कहूँ यार वार भागा ना, तो तोहार सारे मार के हम गाड़ी बोकला निकोल लेब भाई। और मार बाबू, और मारा, और मारा। सारे नाई के सोवा जाते, सारे लड़ी पेल काई बरे तोरे वहीं लाग बाटे। अरे बाबू, रात भर नचनिया के साथे नाचे बाटी तो नींद ना। चला हुई खेतवा में नाचा, ठीक है। सारे नाई के नचनिया के साथे नाचे बाटे न। एक काम कर, जब पहले खाना बनाओ, ठीक है कि नहीं? हाँ, तो खेत में रखावा जाला, तबे बनाओ खाना, नहीं तो हम बनाओ। हाँ, जा रखावा तो है, जा। खेते में ना यार, ढेर सार घूमे निकल गयो बा। अब बतावा कुल इहे छोटका छोटका बच्चा बाटे, आ लमका लमका सार का आदमी के मन तोड़ लई गेन। तब ये हमार पतोह बमकी रही। आ ये तो जेका हम देख लेबे खेत में ना, कहाँ पर से चीर दे सारन का हम। बतावा हमार पतोह लई आई रही बिया मांग के, बोए रही। ए बाबू! का भरे? हियाँ बा। करे सारे, ई बता। पहले तू आपन बात छोड़ा, पहले हमार बात सुना। पहले रुक। का? तो का सार जब दिन हम तेरे खेतों में खावे खातिर, तो क्या कर रही है? अरे बाबू, मजीद, तुमन को समझ छोटका भैया है क्या? वो कर जात रही बारात, तो हम कहे भाई चला रही बाराते, तो करे बारी तुम्हार लापा नाई तो बाबू तुम्हार यहाँ भाई। सारे सारे लेके भाग गए हैं। यही देख, यही देख रहे, यही बताओ रे। हाँ। वहाँ दिन सारे आए हैं, यही देखे रहे सारे खीरा। हाँ। इतनी मोट सारे, इतनी बड़ी खीरे रही, चार पाँच ही एक के रही। अरे ये थोड़े से। अरे वो खीरा नहीं, खीरा अजगर रही, तनी मोट के तनी बड़ी। खीरा रही सारे, खीरा रही, एक हाथ मार दो सारे ना। ओका कुल बात छोड़ा बाबू, बात है ये। तो ओका तुलना करें सुबेरे जाए में थोड़ा दिक्कत होता ना। अरे बाबू, पहले बात सुनो हमार। और अपने गाँव के जवन अपन बहिन बिटिया है ना, असकर कह के जवन भौजी है ना, उनका सबे पट्टी उट्टी जाए थोड़ा दिक्कत होता। काहे से कि रोड खराब है, या फिर जात है, पैदल ही नहीं आ जाता है, देखते ना। ए बिनो सोचत है बाबू, अपने नाम से खोलवाए जाए छोटा मोटा स्टेशन, पटरी उटरी बिछवाई, तगड़ा एकदम। और जहाँ से पहले बात सुनो यार, तो नहीं, सारे ठिकाना ना, सारे तू चलता हुआ पटरी बिछवावा, स्टेशन बनवावा था सारे, एक ही घर तो बनवाए ना सकत बाटे सारे, स्टेशन बनवावे। हाँ, जहाँ तू कोल्लवा करे जात है, वहाँ पटरी उटरी बिछवाए दी नहीं लोहे के। मालगाड़ी काल आ रही है थे, ये गट्टा गुट्टा गिराए गई है। अरे मालगाड़ी के बना, हाँ। सारे तो का लाख तो है ना, मार सारे का भेज देबे, तू चल। हाँ, हाँ, वही मालगाड़ी के तू बैठ जाता है, कुल्ला कराई। पहले तू ये हमको बता, वो आज के बाद सारे खेत में आवे, फिर सारे बैठे खड़ी रह जाए। आज के बाद तोका तोरे महतारी कसम आई मरी हुई। तोका ही रह के खेत घरे ना आया बताई। बताई ब्याह साथ। क्या जावे सारे? हम घरे रहबे। घरे का करबे सारे? घरे अंडा देबे सारे तू? तू यार छिनारी के मरता जा क्या? घरे अंडा देबे तो सारे? तू अंडा देबे घरे? अरे मारा महतारी सारे कसम की ना सारे नहीं। अभी मजा आएगा ना भिड़ू। मुर्गे सारे, मुर्गे सारे नहीं के, कसम देता सारे। भाई, काम से भागो सारे, मर जाओ तो कब है हम। सुन सारे, इधर आ, एक बार कहूँ पे, तो उन लोग सारे तोरे ना, सारे मर जाओ। जो मार दिए खेत में खाओ, और जो ना सारे के देख के ना खेत तोड़ना है। उनकर माई बहिन एक कह देब। माई बहिन ना, पूरा खानदान एक कह देब। हम अकेले नहीं।